जल्दी कर, जल्दी कर भैया। यार, अभी तोहरी एक दू चक्का गाड़ी ना संभरत बाटे। अरे यार, देखत है भैया, भारी गिर गए। वो टायरे वाली। हाँ, चल धक्का मारा, चल। चला यार, ढकेला भाई। भाई, चला। ले भाई। का? हम निकाल के लाए है भाई, तू सब कियावा। अब हम थोड़ बैठब। आराम कर ले। अब की दे तू जाबा नहीं, हम ना जाब। देखा ऊपर जिन बहाई दी है। ठीक बा तब का? ये कहाँ बैठा था? अरे जाबा लेके आऊबा। हम एक दाएं गए रहे, हम ना जाब। जा हो तू लेके आवा। अरे राजू अकेला आ जाए, इतना भारी बाटे, एक तोर साथ ढकेलवाता ही नहीं रहा है। दुई चक्कर तू ले आई बाटा। हाँ। दुई चक्कर तू लाई है। हाँ। अब हम जाई? हाँ, तुहार नंबर, तू जा भाई। ए, बैठा राजू। भाई लग गए बाटे, बैठ थोड़ा आराम से। अरे भाई, आराम से। देखा भाई, मस्ती नहीं है, कायदे से जा। एक मारा कहते हमरे चलावे ना आवत भैया। हाँ, तो ना चाहो, हम उनसे बताई दे। ब्रेक व्रेक लगा के ले जाबा कर राजू, चाप देबा, गोड़ ओड़ बटुर गया है हमार से। ब्रेकिया कहाँ बे माँ? लगवाई, मुंशी से कहीं लगवाई दे। ओ। देखी, एन्ने इटवा गोलियान कि नाय? कहो भैया। हाँ भैया। काव करत हन यार अभी तक? आए पता ना राजू, हमहूँ तो लखत है उनका रास्ता कहाँ बाटे। सोई वोई तो ना आई नहीं। होई सके। का हो ए? का मुंशी? किस बैठा है? मुंशी जी, गहन इटवा ने हमसे यहीं बैठे रहे, छाँत रहे, घाम लागत रहा मुंशी। किस मोबाइल चलावत है? मोबाइल ना देखत है। का ले हाथों में? वो तो टाइम देखत रहे, कई बजे तो भूख भूख लाग रहे, इनके कुछ नाश्ता पानी मंगवाए देते खाए। भाई, 10 ही बजा बाटे, ठीक बा? ए। उठा, पहले खड़ा हुआ। देख लो। बैठ, काम होए। अरे भैया, ई बताओ मुंशी, दू चक्कर ए गए लइया, हाँ। दू चक्कर हम गए, अब दू चक्कर उनका नंबर आई। हाँ भैया। बहुत बेकार है यार तू तो यार, जल्दी जल्दी काम करा यार। तू राजू बहुत बेकार मुंशी है, तू राव गाड़ी पीछे नहुआना लगाए रहा था हमेशा। अरे राव, पता ना है, तुम बहुत बेकार मुंशी है। वही ने, इनका कहानी ये क्या बतावा, मुंशी बनाए दे से। रतिये भर काव करत है? काव करी थी काव? घरे जाए थे, खाए पी के सोई थे और का? आराम ना आए होते? हमसे अगर मुंशी होइत ने, हाँ। जान ला आदमी के हमेशा खुश रखे। और का? हाँ। उनका समोसा, मिठाई उठाई खिया रही लगातार, तू तो एक दाई देता ही नहीं है। 9 बजे तुसे कामे पाया, हाँ। और 10 बजे नाश्ता मांगत है, के दे? देख ला। 1 घंटा में पियास ना लागल। हाँ, पानी उनी ना पीस मनई। नलका ना गड़वाए है वही, जब पानी पिए जाता है। बालू देत बा, कैसे पिए बोसी राजू? बालू देत बाटे, वही सब हमहू से पियत है। ये मुंशी सही नहीं। सही ना है मुंशी। किस मुंशी सही नहीं है? और का? हमसे मुंशी हो देखता। तू सही मुंशी बने लायक है? और का? और का? तोका साथ परमानेंट मुंशी बनाई दे भाई। एक सवाल के खाली जवाब दे, एक सवाल के। सिर्फ एक? सिर्फ एक सवाल के। ठीक मुंशी, पूछे तू। एक मुसलमान पूरब से पच्छू जाता है। हाँ। और हवा चलत पच्छू से पूरब। हाँ। ओकर चुरकी कौनी ओर उड़े? हो मुंशी जी, एका तू ना जान रहा, जब मुसलमान जात रहा ना, हाँ। ओकरे पीछे हम साइकिल लेके ऐसे ऐसे दौड़त रहे और दौड़त एक से इसका साइकिल चलत है। अरे छोटकी साइकिल ये रही, बड़की ना रही। अरे पहुँच ना पावत रहे। हाँ। तो ओकरे पीछे जब भागत भागत जात रहे साइकिल लेके, हाँ। तो देखे ओकर चुरकिया जौन रहा ना, हाँ। दक्षिण कुड़त रही। दक्षिण कुड़त रही? हाँ मुंशी। ए मुंशी। हाँ। ये गलत बतावत है। अच्छा। अच्छा का? नहीं मुंशी, झूठ बोलत है। रुका, रुका, रुका। 5 मिनट टाइम देते तोका दोनों जने के। 5 मिनट हमें सवाल के जवाब चाही। 5 मिनट में? हाँ। याद आ गई मुंशी। बतावा। मुंशी जी। हाँ। हम जब यही काम करत रहे ना, हाँ। ईटा निकासी ने, हाँ, हाँ। तो हमका अमेरिका वाले वहीं देखेन। हाँ। और देखेन, हमका वहीं बुलाएन। हाँ। और हमरे बिने पर्सनल, हाँ। एरोप्लेन भेजेन। अच्छा। अब ओपे हम बैठ के, हाँ। उड़ान भरे न मुंशी। हाँ, हाँ। अब जात है, अब वहाँ से मुंशी मनवा साइकिल चलावत पार, पार, पार आवत मुंशी। हाँ? अब जितना तेज साइकिल है, उतना तेज प्लेनवा पार, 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 पार करत है। अब मुंशी का बताई ने, अब चुरकी तो पहुंच के पंखा लाए, हाँ। अब वह हमहू वहां देखे, ता वह चुरकी पकड़ के नीचे चला आई हमसे। चुरकी पकड़ के? हाँ मुंशी, इतनी हैवी रही। हाँ। हाँ, अब जो चुरकी पकड़ जब उतरे ना मुंशी, हाँ। और नीचे में गिरे भद्द से, हाँ। और जब ऊपर ऐसे लखे ना मुंशी, हाँ। तो ओकर चुरकी फार, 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 ऐसे ऐसे उड़त रही। सही कहा थे। अरे और का मुंशी जी? जा राजू नहीं, तू गलत बतावत है। गलत बतान फिर? हाँ, और का? हम बता दे तोका सही सही। हम जान रुका, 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 1 मिनट और बचा बा। हम जौन बताए मुंशी एकदम सही बा। बताओ तैं। हम कहत रही मुंशी जी, हाँ। सवेरवा लाग हमरे बहुते लैट्रिन। हाँ। हम लैट्रिन करे डिब्बा लेके गए। हाँ। एकरे बाद ओहरे से आवत रहा है। हाँ। तो एकरे बाद ओकर चुरकिया हमरे डिब्बा में लड़ी। हाँ। और लड़ी, डिब्बा इतना तेज उड़त के चली गई ना। हाँ। हमार डिब्बा सहित लइके चला गो। हाँ। अब देखे उ पुरबाई लइके जात रहा डिब्बा। हाँ। हम धो ना पाए, वैसे चला आए हैं। बक सारे बक, धोए नहीं, बक। अरे राजू मुंशी, आज घड़ा धोए तब। घड़ा धोए है? हाँ। तब ठीक बा, ठीक। ए मुंशी, ये झूठ बोलत है। हाँ। और का मुंशी? अच्छा बताओ, जल्दी बताओ। हे मुंशी। हाँ। कल्हियाँ ना, हाँ। हमहू सुरजू, हाँ। उपाधिया किहाँ से ईंटा लादे। हाँ। ईंटा लाद के सुरजू क तबियत खराब। हाँ। अब का करी? अब मुंशी ट्रैक्टर हमहीं के लइ जाए के पड़ा। अच्छा। अब ट्रैक्टर स्टार्ट कइले है ना, हाँ। परशुरामपुर पहुँचे, हाँ। ओहरा पिछवा से मुसलमानवा साइकिल ले रे, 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 चला आवत मुंशी। एस कैसे साइकिल चलाई जात? अरे हथवा ऐसे पकड़े रहा है ना मुंशी। अच्छा। तो वैसे हथवा ऐसे करत नाहीं। हाँ। और मुंशी काव बताई ही, साइलेंसरे में ओकर चुरकी बज गई। हाँ। अब बज के ट्रैक्टर तो हमका लग जाए सराय कोरी। हाँ। अब वो इतना तेज आपन स्पीड बनाएस ने, हाँ। अब घींचे चला जात, ना क्लच काम करत, ना ब्रेक, हैंडल जौनी ओर घुमावत, हैंडल वो ना घूमत मुंशी, करत हड़बड़ाए के ब्रेक मारत है ना, क्लचे पे चला जात, क्लच दबावत है, ब्रेके पे चला जात, समझिन न पावत है। अब लेहे देहे चला हमका सुल्तानपुर गोला घाट। अच्छा। अब वो भैया वो जब मूतेस, तब हमार जाए ट्रैक्टर छोड़ेस, तब हम ओकर चुरकी देख पाए, ओकर चुरकी पछुए उड़त रहे मुंशी। अच्छा, अच्छा, तब ये कुल उड़ गई का? हाँ मुंशी। सही बात है। तब उड़ गए, कौ काम ही नहीं करत रहा मुंशी। ओसी का पैसवा ना लिए जब ही उड़ गए। अब मुंशी का बताई, अब हम हड़बड़ान रहे, कैसे जो बचा रहा हमार, हम तो सोचे रहे हमरे गटाई उटाई में बच जाए, नहीं ही छाछ खमाऊ को नुकुर दे। वही दिन निपट जाता तू। हाँ, ही नाते कुछ बोले ना आए। हाँ? जीव बचाए, हम अपन ट्रैक्टर फैक्टर लेके चला आए। ए, आज हम तो मुंशी बन जाए। अब बन जाब ना? हाँ। बन जाबा। अरे और का बताई दी हम सही ना इतना बढ़िया। अरे और का? बहुत सही जवाब दे है ना, बन जाबा। अरे। अब बताई तुमसे का करबा? हाँ। कुछ न कइ पउबा, खाली यही ईंटा ढोबा और ईंटा समकिया बस। बस? बस। कहो यार, इतना बढ़िया बतावत गए, किस चीज का हाथ है मुंशी? अरे भैया मुंशी है। ए मुंशी। हाँ। तब जात है खाना वाना खाबे। तब आवत है बहन करी थे, जब तू मुंशियाना न देबत का, अमेरिका वाला हमका बुलाए रहे, लेकिन तोरे नाते हम ना जाए पाए। हाँ, हाँ। हाँ। चुरकी पकड़ के उतरा, प्लेने पर चुरकी पकड़ के उतरत हैं। हमहू बलउआ आइ रहा सुल्तानपुर से राजू। जाए दे, अब जाए दे, रहाई दे। हाँ। हाँ, अब चली, खाना वाना खाए खाना खाए के 2000 ईंटा जाए, कानन प्रजापत कहीं पहुँचाई दे। अच्छा, ठीक मुन। जल्दी। चलाओ, चली।